राउर ता झुलखिया बलम जनलेवा बाटे जी, बोलिया ता मिठाई पाँच मेवा बाटे जी। रउरे में झकास कपड़ा करिया लागेला। संवरिया दढ़िया जन बनाई, मुँहा करिया लागेला। यस मेहरारू भैया केहू देखे होबे कहूँ, गाना गावत गावत अपना खुशी हमें बनाए रही, और तनिए घड़ी में झार के रख दीस। नाही हो, तहार तारीफ ही हम करत रहनी, काव कहत हो तू? यस तारीफी भगवान केहू के ना कराओ। यस मेहरारू भगवान तो सबका दियो, लेकिन हम्मे अब कभू ना दियो। यस मेहरारू केका केका चाही भैया, कमेंट कियो तो। अब तो भैया बाबू लोग का खाली तू गाना सुना, हम्मे कभो तू गाना ना सुना, हम जाइत बाय। मूड खराब कर दी मार के, कि देखे आदमी दो तीन चटका तुहे मारे। तुहाँ हैजवा माई काटी, दहिजरू पूत कवन मेर गायन है? अच्छा, तू यहाँ से चला जातो कि नहीं? जाओ ही लागे, जाओ। दहिजरू पूत, तहार जिंदगी बेकार होई गई कि हमार? एको बित्ता आज तक कपड़ा नहीं खरीद के दे होबो। मैं का प्रधानमंत्री बना जाइत बाय? तुहाँ हैजवा माई धई लिए, तू जात रहो तो रुक काहे गयो? अरे अब चलो खाना वाना बनाओ, गुस्सा उस्सा छोड़ो, गुस्सा आ जाए तिनकी तिनकी बात ही करती, हटाओ जाए दियो, हमरे गलती रहा। हाँ, अब आए हो लाइन पर, चलो अच्छा बनाओ ना, हम खाइत है। भैया हम खाना बनाओ जाइत बा, तो ये सब देखा के हो, देखो आगे हमें ही बनाइत बा कि ये बनावत हैं, हमें ही खनवा आखिर बनावे के परत है, का है, हम अगले जन्म में मेहररुए पैदा हो लागत बा।